सुता बम्बई में बड़ा राजा जानी, जवानी मोरे जारता, सुता बम्बई। Hello, hello, hello. सूरज के बेटवा हुए भैया शिवांश, इनकी तरफ से 51 रुपए का पुरस्कार हमारे पास आया हुआ है। हम अपनी तरफ से नमस्कार करते हैं। और ये देखिए, 21 रुपए का पुरस्कार और हमारे पास आया है। अच्छा। हम क्या? लौंडे जवन गाना बतावत है, मौसम लौंडा ज्यादा बना। ये देखिए, मेराज फल वाले, मेराज भाई फल वाले, हाँ। इन्होंने 20 रुपए का पुरस्कार दिया है। इन्होंने कहा है, 18 किलो का एक टमाटर विस्फोट हो गया चुर्राहे पर। कहाँ? इसी चुर्राहे पर 18 किलो का एक टमाटर फूट गया, जिसके फूट जाने से काफी नुकसान हुआ है। पता लगाया गया, ऐसे नहीं लगा, पता लगाया गया कि टमाटर कैसा था। पता लगने के बाद पता चला कि टमाटर 9 महीने से गाभिन था। ओ रेलगड़िया चलावेला बलमुआ, ओ रेलगड़िया चलावेला बलमुआ, देखेला नहीं लाल झंडी। रेलगड़िया चलावेला बलमुआ, देखेला ए लाल झंडी हो, लाल झंडी, रेलगड़िया चलावेला बलमुआ, देखेला नहीं। का कही बतिया हो, का कही बतिया, का कही बतिया हो, का कही बतिया। भोंपू दबावेला बलमू। गड़िया चलावेला बलमुआ दे। हेलो। कहना है। Hello, hello. Meraj भाई फल वाले, कवन भाई? मेराज भाई फल वाले। सेब बेचत, बेचत, बेचत। मेराज भाई फल वाले मिझौड़ा चौराहा। अच्छा। 21 रुपए का पुरस्कार दिए हैं। हाँ। और ये देखिए, 10 रुपए का पुरस्कार है, सैया काली साड़ी लाय दा कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लइ दो कमर में छुप जाए, सैया काली साड़ी लइ दा। हे कमर में छुप जाए, हे कमर में छुप जाए, हे कमर में छुप जाए। ए सैया काली, हे दुल्हा काली साड़ी लइ दा कमर में छुप जाए, सैया काली। ए नैहर में पहिरो तो माई मोरी बरजे, नैहर में पहिरो तो, नैहर में पहिरो तो माई मोरी बरजे। ओ साड़ी ससुरा मा पहिरो तो सैया जरी जाए, सैया काली। Hello, hello, hello. ये देखिए, हमारे पास 21 रुपए का पुरस्कार आया हुआ है मैडम जुगुन। अच्छा। और आगे कुछ और बताया गया है, थोड़ा बताने में हमें ये आगे शिवा स्टूडियो, अच्छा। चीनी मिल मिझौड़ा भाई साहब 20 रुपया, 10 रुपया दिए हैं। हम लोग का टाइम हो गया, हम लोग जा रहे हैं अंदर। सुनो मैडम, फरमाइशों की महफिल है, ये दादा परेशान। क्या है, क्या है? देखो भैया परेशान हैं। टाइम हो गया, बताओ क्या कह रहे हैं? टाइम तो हो गया, हम समझ रहे हैं आपकी बात, लेकिन इन लोगों ने पैसा दिया है, बेचारे छटपटा रहे हैं, इनका गाना नहीं हुआ है। हाँ, हाँ, जा रहे, जा रहे। हैं? क्या कहे, बताओगे भैया? हेलो, हो हर कदम पर अरे कोई कातिल है, कहाँ जाए कोई। ओ जिंदा रहना, ओ जिंदा रहना बड़ा मुश्किल है, कहाँ जाए कोई। हर कदम पर कोई कातिल है, कहाँ जाए। Hello, hello, hello. अब बताओ, कहत है टेंगना बोल दो, नाव आगे बतावत है, टेंगना बाद मा बतावत है, हम का जाने टेंगना है कि गिरई है। आइए, अवध संगीत पार्टी ऐसा नहीं है। लखनऊ मंडल के जितने जिले हैं, सभी जिले में एक पार्टी अपना प्रोग्राम दे रही है। ऐसा नहीं है कि आपके यहाँ आई है, नहीं, नहीं है, मगर से कोई बात नहीं, ऐसा नहीं है। हमारे मालिक आप लोगों की सेवा करने के लिए दो कंपनी चला रहे हैं, दोनों की सेवा निरंतर चल रही है। हम सेवा करना चाहते हैं और आप लोग हल्ला मचाना चाहते हैं। चलिए, इसी क्रम में ले चलते हैं। संगीत के कलाकार तैयार हैं, ऐसा नहीं है संगीत तैयार नहीं है, लेकिन व्यवस्था आप लोगों का मनोरंजन बना रहे, ये हम चाहते हैं। हमारे माता जी ने 51 रुपए का पुरस्कार दिया और इन्होंने कहा कि सोहर सुनवा दीजिए। गाने वाली को जब तक हम बताना चाहे, तब तक उ बेचारी उबियाए गे, एतनी फरमाइश सब दे दे। उ ई समझ गए कि सबके वाली ना होए पाए, इसलिए वो चली गई। जाने दीजिए, हम आपके मनोरंजन के लिए सारी रात लगे हैं, कुछ ना कुछ यहाँ पर होता रहेगा। कहना है, हमार ननदी, हे हमार ननदी, तनी दियवा बुताई दा। हमार ननदी, तनी दियवा बुताई दा। हमार ननदी, तनी दियवा बुताई दा। खुलल दरवाजवा सिटकिनिया लगाए दा, खुलल दरवाजवा, खुलल दरवाजवा सिटकिनिया लगाए दा। हमार बलमू तनी दियवा बुताए दा। हमार चौहान हउ का? नाही, नाही मोर राजा। हाँ, राजा वाजा ना कहेउ ना, मुरियर के खेचुहियन की ना है ना? हाँ। तुहें समेट के धइले अब झोरवा मा। ए हे, सुना, सुना। राजा हरामजादो कहत है, बनमनसा होई रे हम। अरे उ राजा ना हो। हाँ। अरे हमरे करेजवा के राजा हो। करेजवा वाला राजा। और का? जवन बजावत है बैंड बजवा न, महीना बाद पता चलत है। का है, का है? का कहत है, का भा? अई बतावा। हाँ। कहाँ बाटे हो? कहाँ हई? हाँ। तोहई पगलौ मालूम ना है ना? नाही। तोहरे नैहरे गए रहन, तोहरे नैहरे। नैहरे हमरे ना गए, हमरे बच्ची बा, ओकरे नैहरे गए रहा। आय? हमरे बच्ची आए बाटे, ओकरे नैहरे गए रहा। ओकरे नैहरे गए रहन, बच्ची के नैहरे। तोहार नैहर अलगे बा, बच्ची का अलगे? नहीं, अपना है। ई ना जानी तू उ जीजा कहत है तो हम वही से मतलब रखा। अरे, बताए होता, चिउरा उरा भेजवा दे होई। का भा? चिउरा उरा भेजवा दे होई, बताए होता। सुन ले, चिउरा माठा हम लइके जाए के मौका नाय पायन। अच्छा। एक बैग वैसे दिमाग में आए, सुनन बुढ़िया परेशान बा, हौहान रहन, हमहू पहुँचन ससुरारी, तुरंत बूढ़ा के देखेन सीरियस। जैसे बूढ़ा के देखेन ज्यादा परेशान, तो हमहू परेशान भयन बच्ची। हाँ। तुरंत एक इंजेक्शन निहुरा बियान दिहन वन्है। जैसे एक इंजेक्शन निहुरा बियान लगायन, हाँ। तुरंत वन्है आराम होइगा। अच्छा, अच्छा। जब तनी मनी वन्है आराम देखेन, हम कहन अब एक ठी इन्हें कैप्सूलवो खवाई देई। कौन कैप्सूल खवाया है? बस एक सोटा पायरीन वन्है खवाई दी है। अच्छा, लेकिन ए जी। हाँ। तनी जल्दी आवा हो। आवत है। काहे तोरे बिना हमका नीक ना लागत बा। हाँ रे सैया अकेल, अरे गोरी सैया अकेल, घर मा दुई दुई नारी सैया अकेल, घर मा दुई दुई नारी सैया अकेल। ए मास्टर, बड़की कहै हमरे लगे सोवा, बड़की कहै कि हमरे लगे सोवा। अच्छा। और छोटकी कहै कि हम देबै ढकेल, घर मा दुई दुई नारी सैया अकेल, घर मा दुई दुई नारी सैया अकेल। Hello, hello, hello. Hello. हरामजादा, दोनों मोहरवा एतना निधरक खोले चाही तुहका। का होई गे, का होई गे? दोनों पल्ला यह मेर खोले हऊ, चाहे जे आवे, चाहे जे जाए। ई बतावा। हाँ। का तू कहू समझे है का? हम नाय जान पाए। हरिद्वार गेट समझे है? तोर गलती है ये नाय ना। चल ना। हम समझ नाय पाएन कि तोर दोनों पल्लवा खुला बा। हाँ। हम सारे को वही खिड़की हम मुड़वा डार दिहन। हाँ। डार के तो डार ही लई गयन। अच्छा। लेकिन वही में अटकी गई मुड़वा। अच्छा। हम निकारन निकारत कौनो खान छटपटाए जब निकार पाएन, हाँ। यहर देखेन दोनों पल्ला खुला बा, बस भर्र से हल गए। ई बतावा। हाँ। हले है त कौनी हले है? कौने हलन है? हाँ, कौनी हले है? मेन मोहरवा कहीं, मेन मोहरवा कहीं। जैसे वो चाहता वहाँ तो ना रहा। हाँ, ही एकदम झूर है, झूर जैसे रेता सार देखा। ए, ये हमरे बच्ची बाबू से कुछ कहवइया बाटे। कहवइया बा? इनके गाड़ी है सरकारी, बलम जला धीरे चरइहो, मुँह में दाँत नाय ना हउआ नहीं है एकदम। ये मौसम बनाए बनाए तूर दिया थे तब से बेचारे। सुनो मैडम, देखो भैया भी पैसा दिखा रहे हैं। अच्छा। पैसा एतना जने देखावत है, सबके वाले करबू त हौहान परे। इधर आ गए संदीप। ए बच्ची। संदीप, सुनिए। हाँ, रुको। इधर आ गए संदीप, स्टूडियो वाले, मिझौड़ा चीनी मिल के, उनके चीनी मिल, हाँ। उसी के पास उनका घर है। हाँ, जहाँ चीनिया पर जानित है। हाँ, 10 रुपये का पुरस्कार है। लेकिन ये बच्ची सुना, हाँ? इधर आ गए 56 छुरी 72 भाला। अरे मार दो। 56 छुरी 72 भाला, आगे लौंडा कहाँ वाला? मिझौड़ा वाला। छोटू। छोटू, छोटू। इनके फरमाइश का बहिया कसी कसी माला। हाँ, कैसे कहा थे, कैसे? कैसे? हेलो, हेलो, ठीक है, हो जाएगी, फरमाइश हो जाएगी, लेकिन कहना है, ए मास्टर जी, दो लाइन की गजल, उसके बाद फरमाइशी गीत। कि चेहरा सुनर होखे त छिपावल ना जाला, चाहे वाला के ऐसे रोआवल ना जाला। ई नजरिया सभी के नापसंद करीला, कि अपना आशिक के ऐसे रोआवल ना जाला। लेकिन कहना है कि किरिया खा के कहा, हाय। अरे जिया हो जिया। किरिया खा के कहा ईमानदारी से, ओ प्यार नैहरे तक रही ससुरारी से। किरिया खा के कहा ईमानदारी से, हो प्यार नैहरे तक रही ससुरारी से, प्यार नैहरे तक रही ससुरारी। तोहरा गाँवे आइब त बोलइबू कि ना, हमके एक लोटा पानी पिलइबू कि ना, हमके एक लोटा पानी पिलइबू कि ना। Hello, hello, hello. अब जैसे ई गजल फजल इधर भाव ना बनत बा, इधर लौंडा हवान है। हेलो। का बा, दम पे दम मारे जा। हेलो, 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 ये भैया थोड़ा लाइट तिरछी कर दीजिए, ज्यादा चौंधिया रही है। अरे राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूब मजा। अशोक हैं, अशोक दम पे दम मार रहे हैं, यही हैं अशोक, अशोक। राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूब मजा। अशोक यार। हाँ। अरे बहिया में कसी के सैया। गनवा होत बा ना, तब अरे का? मारे लागचा। मारे लागचा, खच, खच, खच। ए राजा, राजा, राजा। Hello, hello. ये तो अशोक रहे, ये कहत हैं मारे जा। और भैया की फरमाइश है, सैया काली साड़ी लाए दा, कमर में हली जाए। और उधर माता जी ने फरमाइश दिया है, नन्हे मुन्ने बच्चे की तरफ से आया सूरज। ई गनवा होत रहा। अहे हे, सुना, सुना। पगलान है, 10 रुपया दई के का? राम केवल और उनके गनवा भाई ना तो हाथ पगलाए गए है, सुनत ना है, कनवा ना है ना। जीजा। है, मैडम। हाँ? भैया का गाना सुना। हाँ, हाँ, हो जाएगा। हाँ। लेकिन ये वो फरमाइशी और कहा है। आ रहा है। रामचंद्र जी कहाँ बाटे हो? कहूँ ना, वो कहना है, अरे सैया काली साड़ी लादा, कमर में छिप जाए, सैया काली साड़ी लादा, कमर में छिप जाए, सैया। ए बच्ची। हेलो मैडम, हम पुरस्कार ले आए थे। भैया आगरा से चल के आए हैं। ये दिल आपका है, ये घर आपका है, यहाँ से निकल कर कहाँ जाइएगा? इस गजल की फरमाइश इन्होंने दिया था। और इसी बीच में आगे राम केवल के ड्राइवर, उनका जीजा, उनका जीजा, वह देखा बगलिए बैठा है, शर्मात है भलका, लेकिन ये भैया, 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 काली साड़ी लाए दा। न, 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 न। ए सैया काली साड़ी लादा, कमर में छिप जाए। राजा काली साड़ी लादा, कमर में। सैया काली साड़ी लादा, कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लादा, कमर में छिप जाए। नैहर में पहिरो ता माई मोरी बरजे, नैहर में पहिरो ता माई मोरी। वाह नैना, क्या बात है। हो साड़ी ससुरे मा पहिनू। ओह। हो साड़ी ससुरे मा पहिनू, ससुइया जरी जाए राजा। हेलो, हेलो, हेलो। इसी बीच में आगे स्मार्ट बस्ती, स्मार्ट बस्ती, स्मार्ट बस्ती। हेलो। स्मार्ट बस्ती। जबरदस्ती। लवंडई ना करो यार, जबरदस्ती बस्ती से आए हो, जबरदस्ती करोगे यहाँ? राम केवल का जीजा राजा बाबू ड्राइवर, राम केवल का जीजा राजा बाबू ड्राइवर, उनकी तरफ से 10 रुपये का पुरस्कार। लेकिन कहना है, हरे रिम झिम बरसे सवनवा, सजनवा घरवा नाई बका हो। रिम झिम बरसे सवनवा, सजनवा घरवा नाई बका। ना आइल का हो, रिम झिम बरसेला सवनवा सजनवा। पगलान है तोहरे से, जब से बैठा है गाभिन गाभिन के। हमारे सामने जो भी भाई बंधु बैठे हैं, माताएं बहनें बैठी हैं, इनके संगीत देखने का समय हो गया है। बौखलाए हुए हैं लोग, इसलिए आप लोगों को हम ले चलते हैं अपनी संगीत की तरफ। संगीत के बीच बीच में आप लोगों के इशारे पर हम लोग बेहतरीन हसीन प्रोग्राम लाते रहेंगे, जैसा आप लोग चाहेंगे। लीजिए, पहले आप लोग संगीत की सीन देखिए और उसके बाद कहानी देखिए। कहना है, अरे सखिया सहेलिया से सीखै के सहूर बा, अइहैं परदेसी बालम, अइहैं परदेसी बालम, जाए के जरूर बा। Hello, hello. जी हाँ दोस्तों।